कही बहिनी अपने देवरानिन के, रोज उहै दाल भात बनाए के धई दियत ही। 5 किलो मटर लाए के धरे रहन कि निमोना बनाए लिए कहियो, लेकिन एतना असकत है दूनो मिलिन के, उहै दाल रोज बनाए के धई दियत ही, नाई छिली मटर कि लाओ छिल लेई। तो हम आज अपने लइके आयन मटरवा, कहन लाओ छिल डारी और पीस के धई दियई, तब तो बनइहैं। हम्मे तो जनते हो भइया बहिनी लोग कि हम ऐसा अजर गजर नाई खाए पाइत है, हम्मे चोख चटकार चाही कुल चीज खाए पिए के। झूठ काव कही बहिनी, इन्हें दूनो मिली बनाए लागत ही तो हमार पेट नाई भरत है, दुबराई जाइत हम। अपने हाथे बनाइत खाइत है तो जौन मोट के रहित है। शायद कौनो कपड़ा बैठत नाई हमरे देही पे, कुल ढील होई गवा है। अरे बड़की जिज्जी, मटर का करे छिलत हिउ? गड़ही में बहावे खत्ती भतार काटो, और का करे छिलब? लाके धई दिया ना, छिल नाई पाई है कि लाओ निमोना बनाए डारी, नाई सब्जिये में डार दिया थोरे का। ओका धई के सड़ियावत ही दूनो जनी। एतना महंग लइके आई त खरीद खरीद सड़े खत्ती धरे हई। दाल भात चोखा बनावे जात रहन बड़की जिज्जी, सोचे रहन मटरवा दुपहरवा छौंक दिया, चाहिए संघरिया सबे खाई लिए। एतना दिन से मटर लाइत है, वह छौंक छौंक तो खाई जात है, कहियो निमोना बना है? आसान पाए है उ, निकवल का छौंक दिया हाली से, ओस पीसे के परी, मसाला पीसे के परी निमोना बनावे खरती। हम जात रहन बनावे बड़की जिज्जी, हमरे एतना असकत नाई लागत है। जैसे मटरवा देखेन बड़कनू तैसे कहत है, "का करबो? देखो निमोना तो बनायो ना।" तो हम धई आयन। ना हई जवा माई हंगा के लइके जाए, ओन्हा ना खाए के रहे तो ना खाए, बनाउहू नाई दीहैं। हम तो सुनबे नाई किहन, नहीं है करनिया बनाए दिए होई तो कभी लागे। छिल दिहन है और लइ जाई था पीस के लइके आई था, बनाओ, खाइहैं चाहे ना खाइहैं। लाओ जिज्जी निकोले ही लाओ, मैं पीस लाई, पीसत कितना देर लागत है। लइटिया बाय मिक्सर में घरघराए लाई। आज हम अपना चून्ही के किनारे बैठी थे, आई गए, अगर आए बोलिन तो देखो आज अक्को करम छोड़ब नाई उनके। जौन उन्हें नीक लागे तौने बनाए, और केहू के मन के ना कौनो चीज बनाए। हेलो बड़की जिज्जी, लियो पीस लायन। लाओ करहिया ले आओ, लाओ छौकी। और दखिनहिया कहाँ ही रे ललकी, देखाए नाई परत ही। अरे बड़की जिज्जी, वो अपन घर दुआर सफा में बझान हई, खुश हई, आज उनके भइया आवत है खिचड़ी लइके। खिचड़ी लइके? हाँ बड़की जिज्जी, फोन लगाए रहे सुबेरवे, खिचड़ी लइके आवत है। अब तो बुढ़िया ताना मारी, दखिनहिया के नैहरे से खिचड़ी आई गए, हमरन के नैहरे से आई कि अइबे नाई करी। हमरहू अम्मा फोन लगाए रही, "जिज्जी, 2-4 दिन में खिचड़िया पहुँचवाई बहिनी।" हम कहन, "बहुत ठंडी है अम्मा, अबही ना पठायो, घाम वाम जहिया होई तहिया लइके अइहैं।" अरे लाओ दखिनहा अम्मो के बोलाओ, खावा आवा जाए, आवा करी खिचड़ी उचड़ी। हाँ जाई थे जिज्जी, जाई अम्मो के बोलाए लाई। एक जने ना जनी कहाँ टहरे घूमे निकर जात है, गाँव निकर गए कि चौराहा पहिया है, लौटे नाई अबही घरे। अपने मन के खनवो नाई रही उनके। अभी ललकी का जनी कहाँ चली गए, बूढ़क बोलावे, लौटी नाई अबही। भागो बहिनी मारे भूख के लागल, आओ निकाल ली खाई, अइहैं सब आपन निकरिहैं खइहैं। आज ही अपने मन के बनाए पाए ना निमुआना, चटक मटक खाई ली पेट भरी के, और जाई थोड़े का आराम कइ लेई, तब कुछ करब। आ देखो मोटको भैंसिया ओका है, भीतरे बैठ गई खाए, जुठार दी खाना, अब खाए लायक रहि गए। अरे अम्मा, दूसरे थरिया में निकार के खाई थे, कौनो बटुलिया में खाई थे? मोटको भैंसियो, चूल्हे के लगही खाए लागियो, कहती बटुलिया में नाई खाई थे। चलो बैठो अम्मा, हम निकारी थे, चलो खाओ। जाओ जुल्फा हो, खाओ तोहरे तीनों जनी, हमरे बस का नाई है। वही चूल्हे के बैठी खाना खाती ही, कुल खाना जुठार दी, हम खाना खाब। बड़की जिज्जी के जनते ही हो, सबसे पहिले भुखाई जात ही, चढ़ी चूल्ही खाई के चाही उन्हें। ई देखो भतार काटो का, आई है केतना उ बतुआए, अपना पछिलारे में खाई ली है दुई ठू बासी रोटी चा। काहे खड़ी है ललका जिज्जी, लाओ निकारो खनवा खावा जाए। नाई बगलिया लाओ हमही निकारी, अम्मा खड़ी हैं अबही। जा तोरे तीनों जनी खाई लियो, अम्मा नाई खइहैं। ऐसे जूठा कूठा चाहे जैसे अम्मा दे देला बर्थबर हम खाई लेई। जैसे हम गिल गोलाथी कुछ बनाए के खाई लेबै। मने का होई गए अम्मा, कौने नाते नाई खाबो तू? जानत ही बड़की जिज्जी के, रोज सबसे पहिले खाए बैठ जाती ही, कौनो आज का नवाई तो हुए नाई। पहिले खास मतलब है घुघटारो, चूल्हे के बैठी ही कुल खानवा जुठार दी। बड़की जिज्जी जानत ही कि अम्मा साफ सफाई से खाना खाती ही, तो बैठ जाती ही चूल्हे के निकार के। आज हम खाई थे तो देख ली अम्मा, रोज तोहरे दोनों जनी बैठ बैठ खात रही चूल्हे के, तब नाई देखात रहा उनके। हमरे कहियो नाई खाइत बड़की जिज्जी चूल्हे के किनारे, जब सब खाए वाए रहते तो चाहे बैठी जाई। तोरे तीनों मिली खाओ बनाओ, हम जाइत हम अपने हाथे बनाइब खाब।